परेशान के, तामड़ा ईंटा मंगाए दे हैं, खाबे एक झउआ तो सबसे ईंटे ना फूटत है, हाँ? यार मुंशी जी यार, कहूँ खियाया है, कब? ले बतावा ता, सब दोपहरे 100 रुपये लइके गए, का करे है? अरे यार, ये कब 100 रुपये देहन बे? यार, कब देहा यार मुंशी जी? 100 रुपये ना लगे रहा तब इनवा? अरे यार, जो समोसा यार, एक आपने अरे तो यार, अब मुंशी जी काम करते खाई ना, बतावा। लेकिन लेबर तरह तुझे लेबर तरह रहा कर, 100 रुपये लेके चला के कहता बे, ईंटा ना फूटता है। कौनो बात ना, मालिक कहा चाहे जो। सुनाई ले, सुनाई ले। चल बे, सही से काम कर। तब हम सब मालिक बनब। अरे मुंशी जी, हम सब सही से कमवे करते ही। कितना करता दिखाता है। ज्यादा जिन बोलबे, ए चड्ढवा, ज्यादा जिन बोलते, काम कर। डिस्टर्ब ना कर। हाँ। 2 दिन काम, 4 दिन लगाए दे यार तू सुबह। यार मुंशी जी, काम करे दे बन जाए। करा, हम आगे जवाब हमका देख पड़त, समझे कि देखा नहीं? है, मूड़े बैठ के बोलबे तो भाई काम ना हो पाए। यार लेबर आई तो का मतलब मजाक बनाए दे हैं। देखा मुंशी जी, ऐसे बैठ के काम करौबे ना, तो लेबर ना कह सकत हन काम। हाँ, बड़का लेबर। ज्यादा ना बोलबे, काम कर सही से पहले तय। हम तो अपन काम करते ही यही। खड़ा, ई बोले बरे खड़ा हो, बतियाए बरे खड़ा होता है मुंशी जी। ई सोचत है मुंशी जी, अगर तोसे बोलत रहा, टाइम ये कट जाए, हाँ। 5 बजे सोचते हैं। इनका कल से लिया के आया जिन। ठीक है मुंशी जी। कल से लिया के आया जिन, और तू सुबह सही का, ले। करत ही मुंशी जी। का चाहता, कल से तू ना उबे का? नहीं मुंशी जी, नहीं बताया, सही से काम करा ना कि ना कहाँ जाबे? तोरेन भरोसे तो हमसे लड़ाई लड़ा है। लड़ाई लड़ा था, तो देखा था ये ईंटा लेके तू 4 घंटा से फोरा था, बताओ तो लड़ाई लड़ा था। नहीं बा जौन ईंटा यार मुंशी जी, बताओ यार ललाऊ। तार तामड़ा मंगाए दे है ईंटा, ओके भौकाल मारा दे। सहूर आइए ना बाटे, 4 दिन काम तुझे का कहते हैं? एसी डबल करवाए रहे वहाँ दिन काम। ऊपर का जवाब देबे हम? ये करे न देंगे बेला लउआ। चला जा मुंशी जी, गुटखा उटखा खाए के आवा, तबे काम होए। ए, हम जाते हैं वहाँ। ललाऊ कलाऊ सुन बे। हाँ। जाते नन्हे बनिए की हम गुटखा पानी सानी पी के आवे। इतना देर बैठे धूप में देखता पसीना हो गया है। गुटखा एक आध दो ठे हमरे सब ले। सिगरेट लेता है, गोल्ड फ्लेक एक हमरे खातिर। Gold flake. हाँ, हाँ, बतावा ता। अरे मुंशी गुटखा लेके आओ तोर में बस। ठीक। अबे ललुआ गोल्ड फ्लेक साले। तोर में चॉकलेट लेके आओ, चॉकलेट। चॉकलेट का तू सेंटा फ्रूट ले ले। बाबू सारे जिंदगी भर बीड़ी पियन, गोल्ड फ्लेक बतावा था हमका। अरे होई गयो, हम जाते हैं। जा मुंशी जी लेके आया, जाते नन्हे बन्ने खींच हम नाश्ता पानी के का गुटखा खाए के। ठीक, ठीक। ना? ठीक मुंशी जी, जल्दी नहीं ही लेके। लेबिन चूस ले यार लॉलीपॉप। ठीक है, ठीक, हम जाते हैं। तबे मुंशीवा का का लउआ? अरे मुंशीवा का कौन, हम तो ये मजदूरी करते हैं, चल। गुटखा साला लेके उबई करे ना? हाँ, लेके उबई करे। कबे चड्डुआ? हाँ, सिसुआ बता भाई। चली जाए अपने से खाना, चली पानी उनी पी लेवा जाए का? अरे भाई, हमरे लड़किया बच्चा। लड़किया बच्चा भाड़ में जा, अपन चला गए, मालिक चला गया, पानी उनी चला पी लेवा जाए। भाई, हम जाए ना पाउब, हम भाई ईमानदारी से काम करब का, उन्हन बकचोद हाथ का, हम अउ चला जाए क्या? ईमानदारी जाए उहार यार, चला पानी उनी पिया जाए, मालिक अइहें तब तक आग लग जाए। उन्हन के बता दे, पहले उन्हन चला गए रहेन तो हमहू से चला गए। ना भाई, हम ईमानदारी से काम करब भाई, हमार लड़किया बच्चा हाँ, हम जाबो ना। ओकर जाए के होए तो जा सकत है। ठीक है, चला तू करा, इतना घाम लागत है, पानी पिया एक दे जाई हम। हाँ भैया, तू सब जा सकत है, लेकिन भाई लेकिन बताया जिन। हम बताओ तो अब ना भाई, ईमानदारी की रोटी खाई थी, बेईमानी की नहीं खाई। ठीक है, जाती पानी। जा। कबे चड्डवा? हाँ मुंशी जी। ललुआ कलुआ ना देखा ना कहाँ गए? अरे मुंशी जी, जैसे आप गए हैं गुटखा खाए, हाँ, हाँ। वैसे ना आपके पिछवा निकल गए हैं। तुरंते? तुरंते। रुका, हमसे गुटखा मंगा रहे हैं, तब वो चला गए गुटखा ले। हाँ, वह पिछवा आपके निकल गए हैं। रुका, आज उनका बताए थे। ए मुर्गा, हाँ का? अरे जौन डाक बंगलवा आप बड़का बनवावत हाँ, हाँ। वो हरे गया बाटे। रुका, रुका, उनका आज हम बतावत है। मिल के आप ये करत रहा फटाफट। ठीक है, ठीक है मुंशी जी। करत रहा, अच्छा, बैठे जी। हाँ, करत ही हमसे। आप चड्डो बहुत अच्छा काम करे तय। जौन बताए देना है तो रोज अपने से ये मरवावे के पड़त रहा ने। ये खातिर तो उन्नन का आज हम बताए दे, पेला जइहें सारे। अब बहुत सही बात है, जल्दी आना, लौटा होए ना आए, पेलवो करे अपनों से, तू बहुत निक ना कर सका। चलो, चलो, ये जैसे गए ना, मुंशी जी बताए दे। हाँ, ठीक है, करा। हाँ, पेलवो करिए हाँ, उनका करा सब ना, तो कैसे? आवत होई हैं। यार, बहुत पेला जइहें, देखत रहे तू। अबे, अंताक्षरी खेला जाए का? अंताक्षरी का मजा तो का सारे गनवा ही ना आया होता खेल। तोरे ससुर बहुत कौन आवत। अरे, हम सिंगर रहे, हमरे बहुत पुरनिया में। याद कर, अपने जौन बाबू रहन, बाबू के बाबू। उन्हों रहन? अरे मुंशी, वाह यार। अरे यार। अरे मुंशी जी। मुंशी जी। कबे? हियाँ का करता है? हाँ। अरे मुंशी जी, चला आए रहे रच के टाइम पास करे, वैसे गुटको लग जाए। काम करत रहा ना, गुटका का ऐसी तैसी जी मारा, काम करत रहा ना। वो लखत रहे, गुटको लौटे तो खाई लेते, कमो करीत। गुटका लाया तू सुबह? सिगरेटो मंगा रहे, ले आए। सिगरेटो ले बे? एक पड़ाका मारे, वो काम करे छोड़े रहे, तो गुटका ले आए। अरे मुंशी जी, दे दे, तुरंते खाए चल रही। मार बच्चा को गुटका ले, मगर देब ना तोका हम। नहीं ना दे दे। काम छोड़ के चला आया तू। अरे मुंशी जी, दे आप गुटका का चाप उलट जा, पहले घंटा दे तोका ले गया गुटका तू। घंटा दे दे। घंटा काम ना करता तू सुबह। नहीं, चलते ही काम कर दीजिए। रात काम करे, तू कल सब जिक्र हमरे काम पे। नहीं मुंशी जी, इस दिन धोखा दे। दे। हाँ, मुंशी जी। धोखा जिन दा मुंशी जी, सब फालतू काम कर छोड़ दे कल से। का कह देबे तो सुबह, ये यार काम कह देबे, काम कह देबे करता है। मुंशी जी, बड़ा पेटवा बहुत खराब हो गया है, हमरे लैट्रिन लागा है, थोड़ा जल्दी वहाँ चला जाए का? अरे यार, रुक जाता, कह लेते अबे। अरे मुंशी जी, बर्दाश्त ना होता है, समझा करा। तो कम खावा करा तनी से। अरे अब का करी, खाए ले रहे, लेकिन समझा करा मुंशी जी। कितनी देर में हुए? अरे बस यूं गए और यूं आए, 5 मिनट के अंदर अंदर खत्म। धो ले, हाँ। हाँ। न पानी हो, नदी बा, ना चला जा, नन्हे बनिए पेट्रोल आ ले ले। अरे डब्बा लेके चला जा। 25 दां का गाड़ी। धोवत है यार, आग लगाओ। अरे 25 दां हगाई जाता दिन भर में, का होए? नहीं मुंशी जी, तुरंत आवत है हग के। जा जल्दी आवा। या मुंशी घोड़वा गाँड़ मार देता है। गलती होई गवा। कबे ऐसे करबे? मुंशी जी, काती पेटवा हमरो पिराता है, हमहू जाई होई जाए का? अरे यार, वो गाँव हवा तब तू जा यार। अरे यार, सथवे होए, अब अकेल होबे न करे। का साथे होए? बहुत पेट पिराता है मुंशी जी, बस 10 मिनट टाइम था, साथे गए, साथे आए। कमवा तो होता ही रहे, असल ओकरे बवासीर बा, तोरे भगंदर आए का? भगंदर उगंदर कुछ ना आया मुंशी जी, बस पेट पिराता, गड़बड़ होई, कल खाना ज्यादा जा, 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 जल्दी आवा। बस तुरंत आए। 2 मिनट के अंदर आ। सुनो, सुनो। नमस्ते। और का हाल है? सब बढ़िया, सब बढ़िया। कई लेबर लगा है ये? चार लेबर लगा है। चार लेबर लगा है? हाँ। यार, चार लेबर तो काम तो हमका ना दिखाता है यार। नहीं, नहीं, चार लेबर लगा है, दो लेबर चला गया, लैट्रिन करे गया है, आवता है। लैट्रिन करे गया है? हाँ। तो यार, काम बड़ा स्लो हुआ है तोहार। आवते होइने तो तनी देर लग गए, 10 मिनट में, हाँ। तो हम ही सोच रहे दीपावली आइ रहा है, हाँ। हम कहे लेबरों के कुछ हम बोनस वोनस दे देई। हाँ, दे दे। हाँ। और तोहार दुई लेबर कहता है, लैट्रिन कहाँ कराई? अरे, आइ जइहीं, आइ जइहीं, चलो, ठीक है, इनका हम दे देते हैं। और चड्ढा ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है। ला, ई दीपावली के तोहार तक बोनस है, मिठाई। आराम से खाया, घरे एंजॉय आराम से करे। ठीक है, ठेकेदार। का नाम आशीष है ना? हाँ, मालिक। ले। आप जैसे ठेकेदार कहूँ ना मिले ना, आप प्रेम से देखा आशीष, हाँ। कि तोहरे सबके नाते हमहू कमात ही लेबर के नाते, तोहरे सबके नाते। हाँ। तब हम एका देत ही तोहका सबका, तोहरे उधर से न कमाई थे। ठीक है मालिक। न मनई के ध्यान देबे ना, तो हम बेकार है, कथौ लाइन आए, ठेकेदारी खत्म ही है हमार। ठेकेदारी ना रहे। देखा मालिक, बहुत काम कर ले है, लेकिन आपके जैसे केहू ठेकेदार ना है। यार, तो उतना हम सब लेबर के ध्यान दे, भले ठेकेदार है, लेबर के ध्यान दे थे। हाँ, दिन में ही घामे में बेचारे मरा थे तू सब। सही है। जानता है? सही है। ठीक है, चड्ढा भाई। हाँ मालिक। देखा, मिठाई दे दे ही। हाँ। दीपावली 5 तारीख चालू छुट्टी रहे। ठीक है मालिक। आशीष। ठीक है मालिक। हाँ, अब जाया, दीपावली आराम से मनाया। ठीक है मालिक। हाँ, तनख्वाह चालू रहे तोहार सबका। अच्छी है। देवी माता मतलब पूजा पाठ करा, हमहू मनाई ले है। ठीक है मालिक। ठीक है? ठीक है मालिक। हाँ। ए, आप ना होते तो हमारा सब रोजी रोटी नहीं चलत। ठीक है, जा फिर ना। ठीक है मालिक, चलते हैं। मेहरारू लिया जाए, घुमा ले है एक आध दिन। सुना मुंशी जी। बतावा। 5 तारीख चालू छुट्टी है। हाँ। तुहूँ लक्ष्मी माता के जाके आराम से पूजा पाठ करे। हाँ, पगार तोहरो चालू रहे, का जिन सोचे, पगार तोहरो चालू रहे, हाँ। अब आराम से पूजा पाठ करे, हाँ, ठेकेदारों को मतलब मनाए उनाए ले है, मतलब, हाँ। ले, ले। चला फिर जा। चला। चला, हम जाते ही फिर, हाँ। नमस्ते, नमस्ते। मनावा जाए आराम से। अरे, कबे ई तुम मिठाई कहाँ पाए बे तोरन? कहाँ पाए बे? ठेकेदार आए रहे ने। ठेकेदार आए यहाँ हम भाई। ठेकेदार आए हैं? और का बोनस देहेन। दीपावली के बोनस? हाँ। हाँ। साला हम कहन जा अच्छे से मनाया। अच्छे से। 5 तारीख तक छुट्टी रहे। 5 तारीख छुट्टी दे। और दिहाड़िया चालू रहे। दिहाड़ी चालू रहे और तुसे खूब हगस रहा था, हगस रहा जिंदगी भर, जा हगे आप खूब। अबे, ई तो अपन साथे बहुत गड़बड़ हो गया। ठेकेदार हाँ गए। बाटे नहीं जा। बात पेल पर आओ, पेल पर आओ। बैठिए बाटे, बैठिए। अरे, अरे, नो, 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 नो। 5 तारीख वाली छुट्टी का है। अब ये जो पुलिया है, पहले ये पुलिया का हटवाई के पूरा एक लाइन से लगवाए, ये पुलिया पूरी, हाँ। हाँ, हम क्रेन भेजवाई देब। ठीक है? क्रेन पानी मंगवावता है, यहाँ पर आके। क्रेन कल आ जाए शाम की, कल शाम की आ जाए क्रेन। क्रेन मंगा दो तो हम बहुत जल्दी काम खिंचवाओगे। कितना दिन में का फाइनल कर देबे? देखा, क्रेन मंगवा देबे, हम 4-5 दिन में फाइनल करवा देबे। क्रेन कल आ जाए। अरे, अरे, हाँ, अरे, लेटरिन करेंगे नहीं, पहले बताओ। छू जाते फालतू है। कैसी बात करता है यार मुंशी जी? चुप रहा। नदी बहत है इतनी बड़ी, तबो ना धोई तो बेकार है। अरे मुंशी जी, कौन के है ने? अरे, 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 नहीं, सारे चूतिया है ना, गगला ललउआ कलउआ। अरे ठीक है। दोपहर 2 बजे थके गए, 5:30 बजे। ए, ये नहीं रखे रहे हैं। अरे का करी बता, गलती होइ गई, इनके सारे कल से ना बोलोगे। ऐसा तो मनई के बिल्कुल रखे जिन। अरे ठेकेदार, ठेकेदार साहब। तू सब ये बदले बताओ, दोपहरे निकला, हाँ? अबहीं आवत हा तू सब। अरे अब का करी, थक गए। ए, तू दोपहर में सकत है यार। 2 बजे थक गया, 5:30 बजे तक नदी नार बढ़ी है। ये नदी नार। चुप रहा यार। ठेकेदार, अरे यार, जौन पेटवा में उहे तो निकरे। हमरो नौकरी भेजो तो और तो चली गया है। अरे ठेकेदार, ऐसी बात अरे चुप रहा यार। ठेकेदार, बोनसवा लड्डू ये देवाई दे, मिठाई जौन रहा। वाह, ठेकेदार से ले, जा, जा। बोनस दे भैया, सब लड्डू हमका बताएं, बांट दे है सब हम। अरे तो हम सब कहाँ गए? तो आज से अब हमका ना, ना, लेटरिन करे चला गया। ठेकेदार इसे 2 बजे थका था, 5:30 बजे तक। ठेकेदार, हमका जय जने को कहेन उही हिसाबे हम लेके आए, हम बांट दे 5 तारीख कब मिले, ठेकेदार लेके आइए घरे से। ये धोखा हो गया ठेकेदार साहब। सुना ठेकेदार, जौन बचा खुचा रहे, संझा पूजा हुई था, हाँ। सवेरे जौन का कहते हैं, चूटी, चूटी, हाँ। जौन खात रहा थे, उहे बचे रहे, सब ला दे दे। चलो, ठीक है। सही है। तो ओकर सबके 5 तारीख आया, तो ओकर पहले काम से पहले लागे, पहले तो ओकर पहले तो ओकर सब बोनस मिले। 2 बजे थका था, 5:30 बोनस में मिठाई देब, अच्छी मिठाई देब, लड्डू देब, बढ़िया बढ़िया रसगुल्ला देब, एक नंबर का। अरे तोका यार, रात भोग से मंगाउब रसगुल्ला, तोका खियाउब यार। ये देवाल है, घरे वाले बिगड़ जाएंगे। 5 तारीख को तोका मिले। तबे ललउआ जब घरे वाले बताए गया कि काम करे जाई थी तो 2 बजे हगे चला जाए, 5 बजे आई थी। बहुत बेइज्जती हुई घरे, मुंशी जी, समझा करा, मिठाई देवाई। ठेकेदार, हमार कौन गलती है? तू सब जात है यार, दोपहर सकत है, साला कौनो गटर उटर न भर जाए। बात ना हगाई करता है। चला गए सामान गुटखा खाते ना, सब चला गए, सोई गए रहन। अरे वो तो भूल से चला गया। अरे कैसे भूल से चला गया, बता, बता। संझा के जानता, संझा के जब काम छूट गए ना, पहले 400 रुपये दे दिया। सुना, सुना, मुंशी जी, बात सुना। गरीब आदमी। अब इनका मान ला, 5 तारीख आई है, इनका 5 तारीख जौन इनका रहे दे दे, मुला ओकरे बाद ओकरे भियान से इनका लोग का हिसाब के काम से हटा दे हैं इनका। हाँ, इनका काम बिल्कुल है, सही बात है। दुनो जने निकाल दे काम से। ठेकेदार नाराज ना होए, देखे ये अत्याचार है गरीब आदमी के साथ। ये तो सारे गधा होते, तू गधा ला ना रह गया कि तू गधा होता कुछ लाभ दे तोरे ऊपर। अबे गधा इज्जत ना रह गया। बिल्कुल नहीं। है इतना बेकार हो गया। तू बहुत बेकार है, गधा लायक ना है तू। गरीब, गरीब तो गधा होत हैं, गधा कुछ कामे आवत हैं। ठेकेदार साहब, मुंशी जी, मजदूर है। अब चलते ही, हैप्पी दिवाली है। अरे हैप्पी दिवाली है, लेकिन का के रसगुल्ला खियाई दे। का करबे बे रसगुल्ला, जब रसगुल्ला निकाल के रस निकाल ले। का बच्चे गुल्ला ठेकेदार। अपन रसगुल्ला उल्ला भैया। ठीक है भैया, हम चलते ही अब। हाँ, हैप्पी दिवाली। धोखाबाज, धोखाबाज है भैया, धोखा। अरे तुझे बता, तू 5 मिनट, बता, बता। अबे, हगे के चक्कर में सार फंस गए। धोखा हो गया लाला। ना, मिठाई चली गई। साला, ई मुंशीवा कहा रहा सार, रसगुल्ला के रस निकाल लेबे। अरे बे, जब हगई गए साला, इतना बड़ा धोखा हो गया। जब रस निकाल ले, गुल्ला का करम तू गाड़ी डालबो का? ये चड्ढवा सार लग गया, बस इसवा लग गया, घरे सब सारे पाए फंसाए यार। गए। मतलब, हम घरे वाले का कहिए? रहे का? घरे वाले का कहिए, इन्हन सारे बोल हाँ, कहिए ससुर, लास्ट में कहें हैप्पी दिवाली। ठेकेदार कहा हैप्पी दिवाली। अब कितना हैप्पी मनाई हम सब? बता, जब एक मिठाई तक ना मिला, दिहाड़ी की बातें छोड़ दे। अबे कलउआ हगे के चक्कर में चला गया दीपावली का। हाँ? काम करके देखत ना, हम तू बोल दीन जाए हैप्पी दिवाली। देखा ये जानत बा हम तू गरीब है। हाँ, साला। हैप्पी दिवाली भैया रे। ये क्या भैया, हगे के चक्कर में चला गया दीपावली। सार में घूमते चक्कर से चली जाए। हाँ, तो सब तो तक हगे चला अपन, अपन बोलत नहीं है क्या भैया? अपन वीडियो अच्छी लगे, बताई दे कैसे। अगर तो सबके बोनस एक हो, तो हगे नहीं चल जाए भैया। आराम से बोनस ले लो, हैप्पी दिवाली मनावा, खूब अच्छे खूब मनावा। नहीं हगबे, और एक तो रुपया मिले ना, फिर हैप्पी दिवाली ठेकेदार के चला जाए। अब वीडियो अच्छी लागो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करें। जरूर करा भैया, गरीब आदमी है।